बच्चा ना हो। का भला रे? हाँ, कुकुर हमहू घूम गया। अरे यार, हम भैया। अरे यार, तू यार काका ही घरे का आदमी है यार, तू यार शर्म करा कुछ। काहे डरात है यार भाई, तू थमा रहा तनी के। अरे यार, तू काका, ये का बा हो? अरे, ऐसे देखत रहा बस। कहो, इतना पैसा भाई अनौछवा मा? और का, शुक्र करा काका हमरे अबे अनौछे खोले हाँ, अगर लुंगी खोल दे होते ना, पता ना का निकलत। हमका है मुसीबत, जोड़वा हमारा फूट गवा बा, एकवा व्यापारी छूट गवा बा ना। कैसे चली रस्ता। और भतीजा, काहे लेट कर दहा आज? का बताई यार काका, जनता यार घरे काम रहत है और इतनी दूर से पैदल आवत आवत हालत खराब होइ जात है। हाँ। अच्छा ई बतावा काका, आज व्यापार करे के साथ चला जाए? अरे पैदल चला जाए और कैसे? रहबे काका कंजूस का कंजूस, इतना कमाता। हम तो कहते गाड़ी चाबी लावा, आज गाड़ी से चला जाए, जौनी के चले होए ना गर्दा उड़त चले। हाँ पागल तू। का भा? सबसे बढ़िया पैदल चला, धुआं उड़ावत चले हो यार। या काका, तोहका समझाउब, जान ले हाथी के चड्ढी पहिनाउब बराबर है। एक बराबर भा? और का यार? अरे तू कहत हा, हम जौन कहती हमरो कहा करे ना। तोहरे कहा करत तो है ये, अबे तक जो ना पाँच जोड़ी चप्पल खियाई है तोहरे साथे व्यापार करत करत। हाँ, तो ऐसे करत करत जो ना धन दौलत बटोर चुका ही हम। अच्छा, अच्छा, ई बतावा, कतो भैंसिया तलियाए है कि नहीं? चल, तो एक आध भैंस मिलबे करे, गाँव निचकाई गया है। चला, ठीक है, हम तो कही, हमका तबे बोलावा करे, जब कतो भैंस वैंस तलियाए रहवा करत। तो अब आई थे यार, इतनी दूर तोरे साथे साथे पैदल घूमबो करित, घरे मुँह लटकाई जाइत, तो मेहरारू गरियावत, जब जोने दिन धंधा पानी ना भा रहा। अरे, तो बेटवा, हमार कहे के मतलब, का? कतो गाँव पहुँचबे, तबे देखा जाए जानवर, भैंस वैंस। सही कहा था काका हो। हाँ। अबकी जो ना लागत भैंस खरीदे का, छुटान ना है। लागत? हाँ, काहे जो ना टाइप की हम पालब, दूधे कमी है मेरे घरी। अच्छा, तू लागत खरीदबे ना? हाँ। हम तो रुकी खरीदब। चला, हुआँ देखे के बाद जौन मिल जाए, उहे खरीद ले। ठीक है, रुकी मतलब चाहे कोरावत होए। हाँ, उहे हम सब खरीदा जाए, चला। इतना दिन से व्यापार करत है, इतना ना समझ रहे, बेकार है। काका, एक बात बतावा हमका। एक बात ना भतीजा, दू दू ना चार बात बतावा। अरे यार, हमरे जौन पूछत है, ओके जवाब दे। हाँ, तो ओके जवान देब ना। जवान ना यार काका, जवाब। अच्छा, हाँ, वही जवाबे देब ना, थोड़ा तगड़े बोला करा। हम कहत है काका, हाँ। जैसे अपने सब एक ही आवा जात है, हाँ। अगर गाड़ी आवत तो हारन मार देत है। सही है, हारन मारे है ये। और का हवाई जहाज ऊपर से जात रहत तो हारन मारत कि नाय? बड़ा पागल है, ओसी हमसे तो ओसी कौन मतलब है? अरे नाही काका, हम सोचे हम तू ऐसे एक आध दिन जात रहा, पीछे से आके ठोंक ना दे। और एको पैसा का दिमाग ना है ना। अरे गाड़ी है तो हारन दे, बगलिया जाए, और तू जहाजी से मतलब रखत है यार। अरे तो कोनो पता ना रहा, आजकल दुनिया में ना भरोसा ना करे के चाही केहू के। वो हम जानते हैं। चला जल्दी जल्दी, घाम बहुत तेज है काका। अरे तो भगवान सूरज खोले हैं ना। ए काका, भागे ना यार, बच्चा ना होए। अरे, का भला रे? हाँ, कुकुर हमहू घूम गया। अरे यार, हम मारे डरवाए थे एकदम यार, एको पैसा के दिमाग आगे नहीं तोरे। हमरे दिमाग हइये है, जनता है, कुकुरे समय फाटत है, और तू ही कहीं रास्ता के लियाई का आवत है, जहाँ कुकुर बैठा है। नाही तो फाटत, हमार ना फाटत। ये जान ला काका, वहीं जान ला, सांस ऊपर तरे होती है, वहीं चला गा होइत हम तू। अरे कहा के देख ले है तू, ना हम कुंडा तो उसी ज्यादा डराए कुकुरे से। यार खदेरू लिहुस देखे तो बैठा रहन साला एक के बैर। चला ठीक है, आवा चली, ई बतावा। हाँ काका। रस्तवा चुकती ना, चलत चलत थक लीन यार। सही कहा, तो हम कुकुर खदेर ली, हम तो कहती काका। हाँ। यार, ऐसा गाँव हमका न लिया जावा करा, जौने गाँव कुकुर सुकुर रहा है। एक चीज बताई? का? अब फिर पागल वाली बात करता है। कौन हम बात करता है पागल वाली? कुकुर पूरी दुनिया में हाँ। इहो बतिया सही कहा था। कुकुरे के डर के मारा धंधा पाती न करबे तू। करे के पड़बे करे भाई, रोजी रोटी आप है। चला। चला। हाँ, तो कहा मतलब इस तरह जिन रहो करा। कहा थे काका? हाँ। वाह, हुआँ भैंस चरत में है और चरवाहा देखात नाहीं ना। हम तो कहते चला दोनों जने हाँक लाई चली क्या? आओ चली, सही कहा था। काका, हाँ? एक बात के ध्यान दे, अगर कौनो कोने से आइ गए और मार के हमका तोका लाटा कइ देन तब? कौनो कोने से? हाँ, अब चरौते होइहैं, का पता देखते हो कतौ से तो। अरे, तो एकाध कोने से आ जइहैं ना, हाँ। खेद लेइहैं, हाँ। तो हम तो तीनों कोनों से निकल लेंगे। अरे हाँ, बुढ़ाई जाए जो ना, अबहीं कुकुर खदेरे रहा, सांस तो फूले लाग है, बतावत है। अरे, तो ऐसे अचक्के में देखौता यार तू हमका। हम तो कहते, देखा, बेईमानी के धंधा ज्यादा दिन चलत ना है, अपने सब ईमानदारी से कमाते, ये कमाए, कहते ना, लालच बुरी बला होत है। पागल, यह तुहन तो लालच देखावत, यह बच्चा यहाँ चला, हाँक ले चली। अच्छा, चला। जौन मेहनत, सुना, जौन मेहनत से खाबे, कमाबे, उ करबे, उ तोहरे देही लागे, बरकत होए। एके मतलब अबे तक तू काका बेईमानी से खात हा, काहे तोहरे देही में दाना लाग ना है? मारब तू लाठी, का समझाए हमका ते भाई? अरे 20 दाँव कहवावत है। चला। चल। इतनी तेज लाठी उठाए, लड़किया डेराई के खड़ा होइ गया बेचारा। जीव भी आइ गया है, 8 घंटा हुआँ खटा, फिर आइ घरे खटा। एक जनी बाटी घरे मोलरी रही है, तिनायक भैंसी के पानी सानी पियाए दी, कोट डाल दी। हमारो पर संताप करे लाग यहाँ आजकल। रहा तो काम ठीक करब। मूड खराब हो, कौन दिन बेच दे दुइनो। खाओ दूध माठा, करे रे। घिउ खा खा मोटाई गया है ना तू। का बा भैया, कैस गोसान है राजू तू? अरे यार, मूड ना खराब करा, ठीक है ना? का बा भैया? अरे यार, अब का बताई, घर एक बात दूसरे से बताई जात है, चीन न पहचान हुआ, का हुआ, का हुआ पूछा था। अरे नहीं भैया। घर रहने वाले के बिगड़त हो गया। हाँ। हाँ, तो बताओ तो का कमवा मा कइ देबे तू? अरे बिल्कुल काम बताओ ना, कइ देखाए यार, हम सब व्यापारी नहीं। व्यापारी? और का यार? चला ठीक है, ला, एक गिने जा पानी पियाओ तब तक भैंसी का, एक गिने से हम बतलात है कुछ। अरे यार, भैंसी के पानी वानी ना पिया सकित, ता भैंस भला उठा सकित, मतलब खरीद सकित ही। अच्छा, ये बतावा। हाँ। कौन भैंस खरीदे थे? देखा, एक मुर्रा भैंस होइ गया, एक देसी भैंस होइ गया, और जौन मतलब तगड़ी पड़िया उड़िया रहती, उहे सब खरीदी थी। एक ही बा हमरे पास तगड़ी, का को खरीद लेबे? अरे यार, देखावा भाई, काहे ना खरीद पाऊ? यहाँ बतावा काका, 1.5-1.5, 2-2 लाख के जौन आटे हम सब मुर्रा भैंस खरीद के लाए भाई, एक एक दिन में 25-25, 30-30 लीटर दूध देते हैं एक एक टाइम में। वो दूध ना देत भाई ढेर। तब? दूध ज्यादा ज्यादा बहुत तनिक देत है। हाँ। बोलाई कहा पूछ ली। अरे नाहीं, पूछा जिन, तू बताओ। देखा भाई, हमार काका के ना मेहरारू सौदा ना पटत, काहे कि यार वो जानता है दिमाग चाटी डावत है, उहिन बाटे समझदार। अरे वह भैंसिया बेचे क्या है यार, वो तुम्हारे दिमाग को चाटे बा। अच्छा, तबे तो अब बरात आई है ना। तो? वही चीजें तो उसे पूछत है, हम जवाब सवाल कर दे यार, हमका बिगड़त है तू। वही खरीद ले। अरे हे भाई, हाथ जोड़ते ही भाई तोरे। अरे बहुत सस्ते में दे दिए। अरे नहीं, तू रहा दे भाई, यहाँ काका मेहरारू बेचे के बात करता हूँ। हाँ यार, बड़ा पागल तू, आओ चलियो। अच्छा चला, भैंसिया लेबे तू? हाँ, चला देखावा भाई, देखा। आवा तो आवा, बानिया देखे कि नहीं? हे, उहे जौन एक सिंगिया टेढ़िया है? हाँ, उहे, उ देत 10 लीटर दुइनो टाइम में दूध। अच्छा। हल्के में ना ले ओका। देखे में तो एक काम करते ही, चला देखावा तो कौन यहाँ तो है। अब भाई, वहाँ दूध बानिया, पता ना तो है कौन। अरे यार, यही है, हमरे बानिया दुइनो। ये को वाली? हाँ। तो बोला दाम कम, बोला का मतलब है? दे दे, कोई 80,000, कोई 1.5 लाख। क्या बात करता है भैया, यार, ज्यादा बताते हैं काका। ज्यादा बताता है दोस्त। हम तो कहते देखा भाई, भैंस तो है टूट गया है, खाए भी नहीं। तो यार, वही बिना हम बरबरात रहे, कहे अब आए ड्यूटी से, अब पानी पियाई, कोई डाली, सब मन के देखे के पड़त ना। हाँ, एक जनी बाटी हुआ, माई बैठी यहाँ, बोल रही यहाँ। ये तो सही कहा था भाई। अच्छा होता है माई यही। अरे यार, मेहरारू आई यार। अरे तो यार, अच्छा, ये तो सोचा सोच काहे ना बोलते यार। बड़की माई यही। मूड खराब रहा, तू उल्टा सीधा निकला जानता है ना। ठीक है भैया, देखा, हम कहा था ही, तोका पानी पियावे से फुर्सत, कोई डाले से फुर्सत, और तो और गोबर काढ़े से फुर्सत। सबके तो छुट्टी पाई जाए, आराम। बस, भैंसी के पगा हमरे हाथ, बस तू। भैंसी के पगा हमरे हाथ में थपावा, हम तब लग जाई। बस। आ तो पकड़ावा तू हमरे हाथ में रुपयो रखा ना, तब पकड़ाओ। ज्यादा मांगता है। ज्यादा मांगता भाई। 25 दूना 50, 48,000 के दोनों भैंस देत हो तो भाई खटाखट रुपये दी। खसी बोकड़ी ना हो जौन तो आया यहाँ खरीदे तू, भैंस या भैंस। अरे यार भैया, हड्डी दिखाती है, देखत ही। अरे तो यार, दुधवा देखा जात भैंसी, खवाबे तो फिर मोट के होइए। ना तो है ना हमारे 45,000 के देत होते भाई, नहीं चलिए आगे देखिए हम सब। 45,000 के एक्को ठी ना मिले, एक्को ठी। ए काका, अब चली यार। छोड़ा, चला। चला, यहाँ भैंस खरीदे। जात जात कहते भैया, अगर जमत हो, दे दे। अरे यार, जा यार, जितना बताया बाटे, 2-3,000 कम हो पाए बस, हो, उससे ज्यादा ना हो पाए। का भा? पता नहीं बता रहा। हाँ। 47 दे। अरे यार, जा यार, बुढ़ाई दाम कलाता था, दिमाग काम ना करता है। अरे यार भैया, बढ़ावत है यार। अरे जाबे कि ना यार, एक तो मेहरारू दिमाग खात है, तू ऊपर से तू भी नहीं आया खाए। जा भाई, जिन बेचा। काम नहीं करे दे के। और डाड़ी भाई, जय राम। जय राम, जय राम। का हो? ठीक है। बड़ा लेट आया यार। का करी भाई, टेम्पू छूट के फिर आए, जो बैटरी से आए हैं। हाँ, झूठ बोलता है काका, गाँव गाँव घूमत की आवत है। अरे सोचे अरे तो का गौना गौना में गड़िया टहरे यार। चल ना बोला बस। सब बात छोड़ा। हाँ। भैंसिया उहै आ हमार, देख लिया। हाँ, हाँ। चल के देखत हो, चल के देख लिया, जौन जैसे रेट भाव होए, बतावा, ओका हिसाब किताब से दई दी। भैंसी तो मानना देखाती नहीं आटे भैंसिन। कहो भैया। रेट पानी बतावा। ई बताओ, भैंसिया कोयर खात है? नहीं भैया, भूसा खात। अच्छा, भूसा। यार भैया, भूसा तो कोयरे भा। अरे तो यार, तोहका से खुद पता होए चाहिए, व्यापारी है यार, भैंस काव खाए? ते लौंडा कैसे कैसे बोलत है? अरे नाहीं काका, बहुत जने यहाँ देखा पशुहार लाइ के देत हैं, ओ मतलब से बोले हम। अरे तो जब अरे तो निछान पशुहार नाहीं देत हैं, ओकरे साथे चारो देत हैं। अच्छा। और का? चला देखा ओकर रेट भाव जौन हो आपे लगावा, पटे तो पटे, नहीं जय सिया राम। यही है यार। देखे नहीं, मार और देने, बुढ़ाई जाए, खटियो ले ले जाए। भैंसी ठीक तो है। हाँ, तो रेट बताओ, कितने लेबे? पहले ही बताओ भैया, भैंस मरकही है कि नहीं? अब ओकर भाई हम चेक ना करे, ऐसा करा, चेक करे क्या, तकवा जाए खड़ा हो गया, बता दे भाई। काका जा तनी देखत हो। मारत नहीं यार, आवा। का भा काका? अरे महा पागल है। का भा महा पागल है? हम अरे जानवर आ, मारे न तो और का दे, तोका सोहराए? नहीं, असल में अनजान अहा ना, इस तोका हौंकावत या हमका से ना हौंकावत। बतावा, कितना देब्या, ना तो फिर चली, हमका बहुत बोला, लेट हो। बोला, जोन बात करे, वो बोला जल्दी। भैया, भैंसिया यार, टूट लागत यार, 35,000 रुपया दीन जाए। ऐसा है भैया, ई कौनो खटिया ना वहाँ की टूट जाए, भैंसिया एका खवाई थे दाना, समझे? अब एका लेब हम 50,000 रुपया, मन कहे तो ले, नहीं तो चलता बना। भैया कुछ और कम कर दिया। डाउन वाउन ना हो, एक आध हजार कम देत हो, दई दिया बस, 50,000 तो एकदम जान ला फिक्स ही है। हमारा का हम लोग देखा आगे वाला कुछ गोड़ो छोट है। तो का यार, दुइनो चारो बराबर रहत का, अगवा का डाउन रहत, जौन जतिहर भैंस रहत ही। अच्छा हाँ, इहो सही कहा था, दूधो देत होई ना? नाही भैया, पानी। का कौन रेट लगाए बाटू तू? अरे यार काका, हम रेटवा सही लगाए बाटे। हाँ। पर काका जानता है, एक एक कनवा देखा छोट लागत है एक खे। ए, लेखो तो ले ना, तो आगे बढ़ा, समझा कि ना, दुनिया भर के कानून ना है। चला खटिवा बैठ के बतलाई। हाँ बा। बैठा बतला, का बतलाब्या? चला ठीक है, ना तोहार ना हमार, 45,000 देत ही भाई, लइ लिया, राजी खुशी दे दे, भैंस लइ जाई। चला ठीक है, तू 45 ही दे। काका, हाँ। पैसा दे। ना कुछ घाटा है। अरे ठीक है। अरे ए काका, ए, ई का करत है यार तू यार? अरे भैया, अरे यार तू यार काका ही घरे का आदमी है यार, तू यार शर्म करा कुछ। काहे डेरात है यार भैया, तू थमा रहा तनी के। अरे शांत रहा यार। का शांत रही यार, बेइज्जती करे हुआ यार। ए, केहू आवत जिन जाया है मो। ए यार तू काका, ई का बा हो? अरे, ऐसे देखत रहा बस। अरे यार, पकड़ पहले। का हो? उसे चढ़ाओ। का हो, इतना पैसा भाई अनौछवा मा? और का, शुक्र करा काका, हमरे अबे अनौछे खोले यहाँ। अगर लुंगी खोल दे होते ना, पता ना का निकलत। लावा दे यार, जल्दी दे, हाथ खजुआत है हमार दहिना। है ना, रुका, पाँचे 500 वाली दे दी। अरे यार, एकदम दे, पहले हमें दे, जोन कंपनी हमें दे दे। पकड़ा के बाद यार, ये अच्छा ना लागत। गिने। का गिनी यार? अरे, ई टोटल जोन आटा हम गिने रहे भैया, 40,000 है टोटल। रुका। हाँ। 40, 5। 45। चला ठीक है, भैंस होइगी तो है। ठीक है भैया, एक दिन बिना तोका कष्ट करे खोए, एकर रखे खोए, काहे कि जोन आटे तोहरे खिया के रास्ता बहुत खराब है, डाला आए न पाए हमार। भाई, एक दिन खवाई 500 रुपया। अरे यार भैया, रात हम संझवे तक लदा लेंगे। हाँ, जा। का भा का? ओ ना काका, अब डलवा एक ही घुमवा के ले आवे खोया और का होई? चला। भाई का कहे? अरे कुछ ना कहे। एक दिन खवाए 5 रुपया। हाँ। दे गया। ले ले बेचारू मेहनत करिए बतावत हा। अब भाई सेठ भाई ना लुटाए देबे करबे। बस, बस। अब एक दिन रखे रहा भाई। चला ठीक है भैया, भैया ना भाई। हाँ, ठीक है। पानी दाना समय समय से। अरे हाँ, बराबर देख रेख हो यार।